ए झिनकू क अम्मा, झिनकू क अम्मा हो, झिनकू क अम्मा, ए झिनकू क अम्मा, सुनत ही हो? कहाँ मर गई मोटकी भैंसिया, यस नाई सुनी हम्मे लागत भैया। जब तक ऊट पटांग अनाप सनाप ना बोलबो, जब तक सुनी नाई। ओ भैया, बाबू लोग, तोहरे लोग तो जनते हो, दुई मिली और चुंगलही हिन गौवा महिया, ललकी और दखिनहिया, वनही घरे गए हुई, और कहाँ जाई? सुनत ही हो? हम्मे तो लागत है हमरे हाथन के लकीर में लिखा है 302 हो अब। हाँ, अब देखत हो गोहराइत है, ऐसे कबो गुस्सा लागी, मार दियब, कहूँ मर मुराई जइहैं, बस छुट्टी मिल जाई। ए मोटकी, मोटकी भैंसिया रे, कहाँ मर गए रे? मोटकी, मर तो नाई गए, उखर परे चली गए भगवान हियाँ। ससुरा, एक तो भगवान जौन मेर बनाए दिहे हैं कि देख ले मनई तो दिन खराब हो जाए वकर। जेतना ठाढ़ वतना बेड़, मार आए बसे भरी, कब्बे से नाई गोहराइत है, चिल्लाइत है, लेकिन इनके सुनाई नाई परत है। का रे बनवरिया दहिजरा के पूत मिर्चावा, तोका भगवती माई हंगा ले जाए, का हुआ, का तो गोहार लगाए है? चलो चली, चौराहे पे चले के रहा। हाँ, पता नाई कान कहाँ उड़ी रहत ही, हरदम तोहार पता लता नाई रहत है। नाही दहिजरा के पुतऊ, हम्मे नाही जाए के चौराहे तोरे साथे, जाओ वहीं धसो, वहीं मरो तुम। नाई चलबो तो हम्मे काव। अरे थोरेक धान के अगवारी वगवारी ओहे जौन ओसाए रहे पहियवा येवा रहा, वही महिया थोरेक नीक धान मिलाए लेहे रहन, और वही में थोरेक मोरंग बालू मिलाए लेहे रहन, थोरेक धूर उहे बेच लेहे रहन, तो 1000-2000 का काम होई ग रहा। तो सोचे रहन चलब तोहे कुछ खरीद वरीद देब, ठंडी आवत है, स्वेटर जैकेट साल वाल। तो ठीक बाई, नाई जाबू तो हम्मे काव, बची गवा हमार। अरे मोरी मैया, गुस्सा के ताव में इतना गलत फैसला कहाँ से ले लिहन हम? ये झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा हो। नाही, ठीक है मोटकनो, अबहीं तक तोहे नहीं जाए के रहा, अब हम्मे नहीं जाए के रहा, अब हम जाइत है, जाइत है हम और सुखवा, दोनों मिला लिहा जाई जींस पैंट और ब्लेजर। अरे झिनकू के बप्पा, तू कान का छोट छोट बात खातिर रिसियाई जात हो। अरे सुनो, हिया आवो ही। नाही, नाही, तू हमसे काहे गरमानियो? जाओ वहीं दोनों जन का, उन्हीं सुनाओ, ललका और दखिनहा का, हम ना सुनबे अब। देखा तो भैया, बाबू बहिनी लोग, सुबेरे सुबेरे होई गए घाटा। अब एन्ने कौने मेर से हम्मे पलझुआवे के परी। अब कैसे पलझुआई थे, अब तोहरे सब देखो। अब आप लोग से एक रिक्वेस्ट, एक निवेदन और है कि जे लोग रियांशी कार्टून चैनल सब्सक्राइब ना किए हो, वो लोग चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो और वीडियो लाइक और शेयर जरूर कर दिया करो। अब चले कौनो हिकमत लगाई, तब वो न पलझुआई। आएगा सुखवा सार टाइम पास करे। कड़ाके की हरहराती हुई ठंड लगने से 25 लोगों की मौत, जिसमें अविवाहित युवकों की संख्या 24 थी। आग लगने से 12 गांव हुए तबाह। जल्द ही सरकार की नई योजना शुरू। इस योजना के अंतर्गत सभी अविवाहित युवकों को दिसंबर माह के लास्ट सप्ताह में फांसी दी जाएगी और साथ ही साथ मृतक के खाते में 25-25 लाख रुपए का भुगतान तुरंत किया जाएगा। जितने भी अविवाहित लोग हैं, वो अपना आधार कार्ड, बैंक पासबुक, मृत प्रमाण पत्र ये कार्यालय में आज ही जमा कर दें। ई काव बड़बड़ात है बनवारी भैया? बनवारी भैया, राम राम। राम राम, राम राम सुखे भैया, और का हाल चाल है? बस भैया, आप लोग का दया आशीर्वाद है, कौनो मेर बीतत है। मने ठंडिया पार कइ देबो कि कसर लाग जाई? अरे बनवारी भैया, ई सब काव कहत है यार? अरे अबहीं उम्र 55 का है, लेकिन दिल बचपन का है। अबहीं अगर हम भिड़ जाइत ना, अच्छे अच्छे पहलवान पीछे हट जात है हमसे यार। सुखे नाव है हमार, सुखे। बनवारी भैया, का बात है, आज बहुत बातें निकरत है, भौजी नाई है का? अरे सुखे ना पूछ, आज ऐसन गोली हम उन्हें दई आए हैं ना कि दिन भर ढुरई हैं वह, आज ओराई ना आई उनके। काव कहत हो बनवारी भैया, ऐसन कौन गोली दई आयो भौजी का? आज सबेरे सबेरे गएन, खूब गरमानेन, खूब उल्टा सीधा उतिनेन, वनहू उतिने लागिन। जानत हो काव कहेन, कौनो बात नाई, झिनकू क अम्मा ले जाबे रहेन आज तुहें शॉपिंग करावे। ठीक बा, आज तोहार मूड नाई है तो कौनो बात नाई है। ओकरे बाद हम यहर चलाएन, बैठ के पेपर पढ़ित है। अब वहर पूछो ना का हाल होई। हेरत होइहैं गाँव भर में, कहत होइहैं झिनकू के बप्पा कहाँ चला गए, कहाँ चला गए। वैसे बनवारी भैया, हमार राय मानो ना, तो भौजी के साथे तुहें यस करे के नाई रहा। बहुत गऊ मनई ही बेचारू, पहुँच जाओ, पानी लाई सुखे भैया, चाय बनाई दी सुखे भैया, खाना खाए लेव भैया। अरे अब पूछो ना, बहुत ख्याल राखत हिन हमरन के। तुहें सरऊ नहीं के, जे खवावे ते बहुत नीक है, और जे ना खवावे ते तोहरे लिए सरऊ बेकार है। तू सरऊ खाही पे रहत हो, यहर वहर जाबो, इनके दुआरी वनके दुआरी बैठा रहबो, और चाय पकौड़ी पाए जाबो, बस खसक लेबो दूसरे के दुआरी, फिर वहीं बैठा रहबो, वहीं चाय पानी चाय पकौड़ी जौन पायो पायो, नहीं फिर थोड़े देर बाद ऐसे ऐसे तू काम चलावत हो, गर्ज घुसकावत हो सरऊ नहीं के। 10 रुपया खर्चा करे के ना कहो कि जाओ चौराहे पे हियाँ होटल में बैठ के आपन राजा घत खाए पी ले, ओकरे बाद चलाओ घरे, वस तो तुमसे आटी नहीं। का तोहरे यहाँ कहियो मांगे आयन है कि हम्मे चाय पकौड़ी खवाए पियाए दियो? वो तो भौजी हैं, भौजी हमार बहुत ख्याल राखत ही, यही के नाता हम जाइत है तोहरे यहाँ उठा बैठा रहित है, भौजी में लगबो तू। अरे भौजी, ऐसा है कि चला आइत है तोहरे दुआरी, और केउ चला आवत है, नाई नाई तोहरे बात पे तो केउ तोहरे दुआरी पे न कदम धरे। का रे सुखवा, तैं भौजी भौजी बहुत तारीफ किहे है, काउ तोका देखात है मोटकी महिया, कवन अइसन अच्छा गुण देखात है रे? अरे उस मुटकी की वजह से मेरी जिंदगिया खराब हो गई है, मैं कहीं का नहीं रहा हूँ, मैं एकदम बर्बाद हो गया हूँ। अरे एक मिली हुआ पुरबहिया है कि वही के सहारे हमार जिंदगी कटत है, वो बीतत है, नहीं तो हम अब तक कहिए न मरमराए गए होतेन, कहिए ना मराए गए होतेन, कहिए ना जाइत बूड़ धस मर जाइत कहूँ। हाँ। बहुत गलत करत हो लेकिन बनवारी भैया भौजी के साथे। ससुरऊ नहीं के, तू हम्मे सही गलत बतइबो? अरे ओका मोटकी का हम देख लीथे ना तो खुनवा हमार ऐसा खल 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 खौले लागत है ऐसे। अरे हमार बस नहीं चलत है ना, नहीं मोटकी का तो हम दइ दी जहर, मर जाए। हाँ, इहे तो तू हेरते हो कि भौजी का दइ दियो जहर और ले आओ पुरबहा का। हाँ, अरे तोहार बुढ़ौती बार पाका जात है, लेकिन तोहार आदत नहीं सुधरे आवत है। का आदत नहीं सुधरे आवत है रे? पुरबहिया का देखे है तैं? अरे वका देखे के बाद एक दाई ना जियरा हरियर होइ जात है। अरे सुखवा सारे, भूकंप आइगे का रे? भूकंप नहीं, तोहार काल आइगे, दहिजरू के पुताऊ नहीं का। अरे मोटकी, तैं कब आए रे मोटकी? दहिजरू के पुताऊ नहीं के, तोहार हम एक एक बतिया सुनेन है। तोहे तो हम मार डारब, कच्चे खाई लेब दहिजरू के पूत, तू कौने चक्कर में हो? अरे सुखवा सारे, तैं कौने जनम के बदला हमसे लिहे थे रे सारे? अबहीं वही दिना 100 रुपया उधार लिहे रहे तैं उहे नाहीं दिहे। एक तैं काहे सारे हमरे पीछे परेशान है, तैं कौन बदला हमसे लिहे थे सारे? तुहे ये सुनाई, तुहे ले चली ना घरे तब देखो कस काढ़ी थे तुहे। अरे सुखवा, अरे बचाए ले सारे, नहीं मोटकी हम्मे मार डारी। बनवारी भैया, हम कैसे भौजी के कही मिनहा कही? कवन कवन बात तू भौजी के समनवे कह ढारेव, अब भौजी कैसे बर्दाश्त करें? अरे भैया, अब तो हम्मे मोटकी मार डारी। हे मोटकी, हम्मे बकस दे, अब जिंदगी में गलती नहीं हुई। उम्र कैद होगी चाहे फैसला अदालत का, मुकदमा चलेगा यारो आज तो मोहब्बत का। उम्र कैद होगी चाहे फैसला अदालत का। हमरे ठीक है भैया लोग, शादी बियाह नाहीं भए, कम से कम मार के तूरा तो नाहीं जाइत है। हाँ, खाए पिए मस्त रहो आपन। तो भैया लोग, अगले पार्ट में देखो कि बनवारी कवन हाल होत है। आप लोग रियांशी कार्टून चैनल सब्सक्राइब करना ना भूलें और आप लोग ऐसे ही हंसते मुस्कुराते रहें।